भैया, बिट्टी बिट्टी करत रहे, बिट्टी कोनो है। हाँ, दिखाओ, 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 चल, हेलो। हेलो। का रे, बुढ़वा खतम हो गई का? नहीं भैया। रोजिन, रोजिन, रोजिन बुढ़वा खतम हो गई, तब तो ठीक है, तोहरे नाम हो जाए सब जमीन जमीन में। 12 बजे सोए के उठी है, कालेन से एको वीडियो हम डाल पोस्ट ना करे, बनाए ले तब बाकी काम करे। अरे भैया, बहुत काम है। देखा था घाम इतना आकाशे चढ़ जाए। अबे हौदौ ना झारे यहाँ। एक जने के सुबेरे देखे नहाए सहाए चला गएन पूजा सुनावे। अब एक जनी सोवत यहाँ, पता ना उठी यहाँ कि ना उठी यहाँ। उठबो करी त पहले इंस्टाग्राम पे वीडियो बनाई है ना। काल बतावा, त्योहार त मनाई लिहिन करवा चौथ के। आए, अब दोपहर में सोइही। बाबू परेशान हुए, त बाबू के सब भीड़े पड़ी है। आए, अरे राम, पता ना कोरवा ओरवा बाले हैं कि नहीं। लावा पहले हमहू नहाए खाए ले, ओकरे बाद काम होए भाई। आप सभी को मेरे लाइव में स्वागत है। ये मैं हूँ, ये मेरी बेटी है। अरे गाइस, गाइस न करा, बिटिया रोवत यह, ओका ना देखात है, तू गाइस, गाइस करत यह। तो का करी, लाइव अपन छोड़ दे? लाइव छोड़ दे, पहले लड़किया के पियावा खियावा, रोवत यह है। आय, तोहार माई बाबू ये संस्कार दे हैं, बुढ़ऊ के आगे बैठे के चाहे कुर्सी पे, खटिया पे। आय, बतावा, ससुर आए खड़ा बा, बैठी है, हम बैठबो ना करी, बैठबो ना करी का? बैठा, ये अपने माई बाबू से पूछ ले, कहाँ बैठा जात, कहाँ ना बैठा जात। तोरे कपारे पे बैठे। हाँ, हमारे कपारे पे लावा, खाना वाना बनाया हो, खाना दे। खाना? केस खाना दे? केस खाना? लड़के रोवत है, खाना कहाँ से बनाए बतावा? हाँ, गाइस, गाइस करे तोरे पास समय बा, खाना बनावे के नाहीं समय बा। लड़के खिलाउबा तबे तो खाना बनाए के देबे, खाना ना कुछ ना बनाए। अबे हम गए खेते में काम करे, लड़के सोवत रहा, उन्हों ससुर की नाती आओ, जौन उठते मान अपन पोथी पत्तरा लेके चला जात, अच्छा। जजमानी कमाई ने, आवत पूछी। अरे तनी तनी जल्दी जल्दी बड़ी हुआ, अपने बाबा कुछ खियाबू ना, तोहरे बिटिया की सहारा है। हाँ, तनी जल्दी जल्दी बड़ा हो, तोहार बाबा देखा खाना अबे तक ना पाइन बिट्टी। आय, ए बिट्टी, जल्दी जल्दी भगवान तोहका बड़ा करे, हमका पोई खियावा। आय, हाँ, तोहार माई हमका खाने नाहीं देतीन। का बाबू? खुश रहा। आ गया। जजमानी में बहुत पैसा मिला है। अरे जजमानी, हमका एक बात बतावा, तू तो घूम घूम जजमानी कमाता है, आय? अबे तक 12 बज गया, अपना जजमानी में खाए पिए हो गया। अरे बुढ़ाई बा, बापो ख्याल है तोहका, हमार बाप कुछ खाए पिए होई कि नहीं? खाना नहीं बना? का बना? ओ तो बे देखे हम खेतन साथ कहा दिया, हाय गाइस, हाय गाइस, ये मैं हूँ, ये मेरी बेटी है। बतावा, 12 बजे, 11 बजे सोए के उठी है। आय? सुनतो नहीं है। तब चूनी चढ़ाए रह के भोगे ओका। आय? तू अबे बाबू खाना ना दू, ऐसे लड़के रोवत हम खाना बना ले, तू बतावा, तू सुबेरे चला जात है। लड़के सोवत रहन जब सुबेरे हम जात रहे तो। अरे बड़ा सोवत रही ने। बतावा। अबहिन उठी है, एकरे पहले वीडियो बनावत है इंस्टाग्राम पे, इनके इंस्टाग्राम के भूत है। देखात रहा ना, तू वीडियो बनावत रही। फोनवा का बाज? समझा भाई क्या? कम जाना। फोन पे जाना। पतोहू कौनो संस्कार ना आया है। ए भाई, ये समझे? आय, न कौनो इज्जत है, सास ससुर के रहन के ना आय। बाबा, वीडियो ना अपलोड करे आ तू, खाना ना बनाओ तो का? हम वीडियो बनाऊ। खाना कब बनौबू, वीडियो बनौबू तो? लड़के खिलाई तब खाना बनाऊ, लड़के रोवत लड़के खिलाई है? हाँ, खिलाई है। अरे, लड़के देखा था, दमक मरीज बा, लड़के खिलाई है। दम के मरीज भान लड़के खिलावे का बात बा? झुलना डार दे, झुलना डार दे लड़के। झुलना ना रहते बिट्टी। ए गंगू पंडित, हमका एक बात बतावा। हाँ बाबू। हम खेते में काम करी कि लड़के खिलाई? सुना भैया, हम जाते हैं गोड़ हाथ धोवे। पिक्चर बनावे बिजी यहाँ। जवन बासी तवासी हो, हमका लइके आवा, हम दे खाई। आवा देखी त इनका आज, अरे राम। आज फैसला हो। अरे राम। साला सब जजमानी है राम, हम कहे यार देखा, अपने चार टाठी खाए की करे, यहाँ आओ। हम कहा था एक टठिया खाए तो का यहीं धरे के रहा ना। हियाँ रखा था। अपने तो हुरी लू एक टाठी। हमें भूख लगा, खाए ना का? तोरे भूख लागा, जैसे तू बनाए खाओ, वैसे बाबू ना खाना दे पाओ तू। हम बासी खाना खा रहे, तो उनका बासी दे दे। रात वाला बासी खाना तू खाए रहू? और का? हमका ना पता है, कई दिन के तू भूखी है, कबो बासी खाना खाए है? ना, ये हम आए रहू दिया है तो मैगी कुकरे में बनावत रहू। हेलो गूगल, मैगी कितने सीटी में पकती है? आया तू आज हमका नौटंकी देखावा। अच्छा। हमारे तो घर रहन तोहार बन गया, नहीं तू बिलाइ जा, तू उनके खिया रहतू तो। हमार करम फूट जौन तोरे घरे में आइ गए। अरे, करम फूट गया? और रंग रंग पहिरत ही है। का रंग रंग पहिनावत है? नहीं। का पहिनावत है तू? जिन बोला, बताइ देते। मो जिन बोला, ठीक। कैसे ना बोले? हाँ। तोका हम, यही खातिर तोका हम ताई के लग आवत रहे। तोड़ तार डालबो मुँह, बता देते हैं। हाँ, मुरिया तोड़ डारे। हट जा। और 11 एक, अगर और 11 एक, और 11। मेन झगड़ा ये यार, मेन झगड़ा ये यार, मोबाइल दे, पहले मोबाइल दे। अगर आज गोड़ हाथ तोड़ डालबे, इंस्टाग्राम बना, एका जान ले। इंस्टाग्राम वीडियो डाला, गोड़ डाल। अरे, तो धन ही बताओ, अबे करवा चौथ रातिन बीती और सुबेर होइ गया। तू जबान लड़ाऊ। नहाई दे, झगड़ा ना कर। हम एक बात बताओ, ही बिदा कही करवा और चौथ कुछ ना हो। साल भर में लड़त गया 364 दिन, एक दिन पूछबू? आए बतावा, मनसेधू करवा चौथ। इधर आ, देखा था कैसे करता है। करवा चौथ होता ना कहते। राम पड़ोसी कितना हंसत है। गलत बताई, गलत बताई। राम पड़ोसी लखा था। लखा था, कुछ जनवाता। जनवावत ना ने, सब तो हाथ मोबाइल इंस्टाग्राम करे बा तो। इंस्टाग्राम कुछ ना करे। झटक ना। छोड़ दे। का दे झटक ना। का दे मारा, छोड़, छोड़ दे। सीना जीतबे, मुँह बाबर यहाँ। बाबर ही ना यार, इनका बाबू समरे, बाबू समरे। रहाई दे, जिन मार। अरे, रहाई दे। बुढ़ऊ, तू खड़े मरवावत है। अरे, तोहार, हम शर्म ना लगे, मारता है, छुड़ा ना मरवावत, तोहार सहूर मरवावत का है। हमार सहूर मरवावत और का? तो का जना ना, ना, पतोह के ऊपर हाथ उठावत है, तू बोल ना पावत है। कहा तहे बता, ये क्या इतना टाइम हो, खाना दू बाबू के? जा भाग, खाना बना, जा भाग। चल। भाग, भाग, खाना बना। आपन भाई बाप बुलाए ले। ठीक है। खाना ना बना के, तो कैसे आगे धरवा दे। हाँ, तो जानता ही है। अरे यार, फैसला होया, मैं मर ना पाता ना, तब तो बतवाई दी। ना, ना, बुलाए ले। चल, बुला। बुलाए ले, मैं मोबाइल दे पहले। फैसला कर ले आवे। अब भाई बेटवा पैदा बहुत ज्यादा नहीं, हाँ, हाँ, करा था। बीच में पैदा हुई, दबाई गया, हाथ गया। हाँ, हम दबाई गए, देखा, बताओ देखा, बढ़ के बोलत है बाबू। दबा, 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 बिटिया पैदा होई के हम दबाई गए। दबाई गए, तबे बोलता है। अरे, पहले तो नहीं दबा रहे हम। नहीं। बोला, कचर, बोला, कचर करे। बोला, बोला, आपन बोला, देखबू। देखा तई। हे बाबू। का बा? एक बात पूछी? हाँ, पूछ। कल सजवा का रहा बाबू? कुछ नहीं, खेतम तो लील गा रहा ना। लील गा ना बाबू, अरे घरा में सजावा जात रहा और लोटा और छोट छोट चलनी, हम बड़ी के चटनी लेके चढ़ गए रहे छत पर अपने। रेतवा चाले वाला। अच्छा, कल तो पूजा रहन बे। हाँ, ऐसे देखा जाए तो हम बड़की चलनिया लग चला गए। अरे, मेहरारू पूजा पाठ करते हैं अपने आदमी के। हाँ, बाबू हमारो बियाह कराई देते हैं। बैगन। तोर बियाह कराई दी? हमहू देख ले। अरे सारे, अब अहिने तोर बियाह कराई दी, अबे 12 साल के बाद तोर बियाह कराई दी, बड़का बियाह करे वाला बना है। बेटवा रे, खेतवा तो देखे जावा करा। देखा ही अकेले कहाँ, कहाँ देखी हम? सब चीज देखउबे, ई न हो बियाह कइ दुलहिन देखी। अरे उमर समय होत बेटवा, तोहरो बियाह कराई दे भाई। हाँ, ऐसे कराई देबे। तो बाबू बियाह, या, बिट्टी, बिट्टी करत रहे, बिट्टी के फोनो आई। हाँ, हाँ, उठाओ, उठाओ, देख, हाल चाल ले। हेलो। हेलो। का रे, बुढ़वा खतम होगी का? नहीं भैया। रोज, रोज, रोज बुढ़वा खतम होगी तब तो ठीक है, तोहरे नाम हो जाए सब जमीन में। नहीं। आय? नाहीं, मारे इनको हमका। मारे से? हाँ। कमन या, ला बाबू बतला तब। हेलो। बाबू। का बिटिया? बुढ़ऊ और दुना जे मिल के हमका खूब मारे न, जल्दी आवा। मारे ना? हाँ। अरे, अबे कल पूजा पाठ करू है। लड़ाई हुई है। बहुत मारे हैं। बहुत मारे हैं। अच्छा बताओ बे, कुछ का बात रही? कुछ ना, यहाँ आओ जल्दी तब बताई। अच्छा ठीक बा, रख, रख, हम आवत तुरंत आवत है, रख, रख, आवत है, रख, आवत, देखी का बात है। अरे कुदरिया का होए रे? एका रख देत है, चला। सुन, सदरिया मा घर में लेके आओ, आवत है, यही रहा, आवत है। जल्दी लेके आओ। चला बाबू, चला, चला। क्या सदरिया कहाँ भाई? अरे ले बाबू, ले। सारे ढेर लबलबाए जिन, और मैं ज्यादा लबा लबा करे जिन, चलते देखी का बात है। मार दे बाबू। मारो रे जिन। हाँ, चला जल्दी। छोड़, बतावा, अब तोरे एक पैसे के लाज डरा है, आय? बेटवा के धरम है, बहरे से कमाए के ला, पतोह के धरम है कि उनका सेवा पानी करे, आय? अब ये या करवा चौथ बहुत लबर लबर करू, लेकिन करवा चौथ कुछ पता ना है, आय? कुछ मालूम है? करवा चौथ ओका कहत है कि मनसेधू के संझा सुबेरे खाना दे, वही में सेवा पानी करा, ये लंबी उम्र बाढ़त है। आय? नहीं, नहीं, हमार बतिये तोहके ज्ञान लगबे करे, समझू? हाँ, जब से डोला पर से उठी है, कभो सुकून से नहीं रही दीन है। आय? भैया समझ। जय राम भैया समधी। जय राम, जय राम। जय राम जी। का हाल चाल है? ठीक है। कैसे चला? तू सब हाल ठीके ना रहे तो का करी? अरे भाई, का भवा? फोन करके बताइन का तोहका सबके? अब बिटिया फोन के बतावत बा कि हमका मारे हाथ गएन। अरे हमका बतावा, दुनिया में कहाँ मनसेधू मेहरारू में झगड़ा ना होत? हाँ, होत बाबू, ऐसे दुना जन को मिल के मारे, पूछा ना कि थक मारे हैं। बाबू, पूछा काहे शांत रहा तनी, जब दू जने बात करता है न, बोले न चाहिए। सुना समधी, अगर हमार बाप पूत गलती हो तो बताया तू। हाँ, बताओ। अगर अबहिन तोहरे बेटौना तोहका 12-1 बजे तक खाना न दे तो तोहका कैसे लागे? खराब तो लगबे। नहीं, नहीं, तो अपने बाबू खाना, बाबू रुक, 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 खाना देते हैं। कहले, कहले शांत रह, लड़ुआ पे भाई का खाना दे? चुप रहा। अच्छा, हमारी बात बतावा, बिटिया रोज चुप रहो पहले, चुप रहो। बिटिया खाए देवे खाना। नहीं, नहीं, बताइ ले, बताइ ले, बताइ ले। बताओ तही। पहले सुना समधी, हमार बात सुना। हम गए खेते में काम करे, खेते में से काम करे, पूरा मतलब गोरू बछरू सब गंधाता, जहाँ गोरू संझक बान्हा है, वहीं बान्हा है। आए हम हौदा झारे, हाँ। ठीक है समधी। ओकरे बाद हम देखत है, घरे में आवत है, तो ए बिटिया रोवतिया है, हाँ। ए वीडियो बनवतिया, "हाय गाइस, मैं हूँ, ये मेरी बिटिया है।" हम उहे कहे, हम कहे, "बतावा, बिटिया रोवतिया है, तू खाना ना बनवतिया है, आय?" हाँ। ओका ना देखाता है, बिटिया रोवतिया है, ना रोवतिया है। ऐसे करत रहो तू? आय, अब सोचा। बाबू, तू जात हम इंस्टाग्राम वीडियो बनाई थी, वो बनावत अरे तो रहे। वीडियो बनावत बिटिया, कम से कम लड़की वड़की देख ले, अपन खाना पीना समझ, हर चीज काम धाम करे के बाद वीडियो बनवा ना, अगर तोका क्यों बोलत बतावा। है ना हमका। सही है कि नहीं, छोटकुआ? या देख, कुल करियो और ये हो गया। के मारे बाबू, पहले ये बताओ, हम कहा थे मारे, पहले सुना पहले। अरे तोहरे खून है, तू खून है। के करे खून? वही के हमारे बेटौना के। चुप रहा, चुप रहा, पहले चुप रहा। मारे न बिना गलती के ना को मारत गरिया। भैया, दुनिया समधी, तू रहा होबे, मन लड़त रहा होबे अपने बूढ़ा से। हमहू बूढ़ी हमारे मारे 10 साल होइ गए, लेकिन हमहू झगड़ा लड़ाई करत रहे, लेकिन आ यहाँ भैया, मिल ले। गाड़ू देख ले, तोरे सामने हजा गाड़ू। कौनो पैसा की इज्जत है? अब सोचा, चले करवा चौथ रहा। लाइव चले गाँव के लोंगाड़ा के जे सारे सरबिया, हम पूजा सुनावे जाइत है, इनकर हुआँ सब वीडियो खोल खोल बैठा। देख ले बाबू, यूं मारता हाँ। अब बतावा, इनका एक ही चीज हमका बतावा, तू वीडियो बनाउबू? हम वीडियो बनाओ, वीडियो बने। देख ले, देख ले। देख ले, सुन ले। गाँव देश का लोंगाड़ा मत। ए, ए, राजा। जब तोहरे रहे पे ऐसे बतलाती हैं, ना रहे पे अरे, हमरे रहे तो तोहार बेटौना मारतो तो हमरे बेटी का। अरे, मारा था, ओकर हक है भैया, ओकर मराई पर आनी है, तो मारे चाहे। हमें सामने मारी है ऐसे। कारनामा ना देखा था, जौने चौराहा पे जा देखा, वहाँ चौराहा पे इनकर वीडियो चलत है, आधा आधा ले साड़ी पहन के ऐसे नाचत यहाँ। सब दिन धर्म में भैया, गाँव देश में हमारा इज्जत है भैया। देखा हमारा तोहार मेहरारू है। ए, सुन, हमारो इज्जत है गाँव देश में। अगर हमार बताओ पतोह ऐसे कहत मनई का कहे, झुल्लुर पंडित पतोहिए इंस्टाग्राम वीडियो बनवत है। नहीं, देखा, वीडियो बनाओ गलत बात ना हो। हाँ। हाँ, मतलब ऐसे गली गली वीडियो बनाए, अपन ऐसे घूमे, तो मारे रहा। अरे भैया। शांत रहो, शांत रहो। एक काम करा भैया, सुना। बैठ पहले। समधी भाई, इनसे पूछा हमारे घरे रहिए कि नहीं? ना, ना रखा इनका। तू उठ जा, चल निकल यहाँ से। हट, ये सब भाग, ये निकालता। एकदम दिमाग भाई, मार के बैठ गया, बस। तो देखा, ए, तै पहले दूर हट। तोरे कुछ ज्यादा रोत बा। शांत रहो। तै चल। तै चल। तै चल, मौत है, चल, चल, तै चल। ज्यादा दूर रो, ज्यादा चल। लड़ाई नहीं कर, चल, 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 पहले आओ, तै चल। तै चल। पहले हम ही कहा था। हाँ। देखा भाई, समधी, फिर धन। ए, चला जा कहीं दिन। हम ही कहत है, भैया समधी, तोहार बिटिया अगर रहे भाई, तो हियाँ पोवे खाए के पड़ी, ठीक है? समझे? करे तो तैयार होइए भाई, नहीं? उनका रहे के मनई ना आया है। अगर ना रहबे, हम जाते हैं। भाई, ये समझी, लिया ये भाई, मामला ठंडा है, पहुँचाई दे। हम तो ये कहब। इंस्टाग्राम ना डिलीट हो। हाँ, चला देखा। हाँ। बाबू चला। देखा। हाँ। अब हम जाते हैं लिया के, जब से माहौल ठंडा हो जाए, फिर यहाँ पर। हाँ, लेकिन मनई कायदे के ना रही, तब रहू देब ना भैया, फिर तू आपन देख ले, हम आपन देख ले। समझाई देबै, कायदे से रही हैं। हाँ, हाँ। हाँ। लड़ाई झगड़ा घरे में होत हो, अलग बात है, लेकिन समझ बूझ के रहा देख ले, तोरे सामने कहते हैं, इंस्टाग्राम हमारे है, तोरे ना रहा भाई। नहीं, जब तोका से का आपत्ति है, दिक्कत है, ना चलाइए भाई। कहीं काहे चलाइए? डिलीट करे जिन जाए। हम कहत है समधी, अब सोचा, कल करवा चौथ बीते। हाँ, वो तो, अब कितना धूमधाम से तू मनाओ, पूजा करू, ऊंचे करू, सुबेर होते झगड़ा लड़ाई करती है, मारपीट करती है। हाँ? वही हम सोचे, फोनवा के बाद हम कहे, कल पूजा पाठ भवा के चाहे होई घरे में। ना लिया जे समधी, इनका लिया जे, इनका गंधात है, घर दुआर गंधात है। चला जाते हैं फिर जैसे, हाँ। चला ठीक है, नतिनिया के तनी हमरे ध्यान रखे। ठीक है, ठीक है, ठीक है? ठीक है। हाँ। देखे, ओकर रहे के मन नाय बा। अरे चली जाए, छोड़ तबे देखत है। तू घबरा जिन बेटवा, तोहार बियाह हम बंगाल चलब, कलकत्ता, कलकत्ता के मेहरारू लेके आउब यार। हाँ। न भाषा समझे, का बोलत है, का न झगड़ा करे, समझता है? हाँ। कड़ो, कड़ो, कड़ो। हाँ, करब रे, समझे, समझे, हम बोलब, उ न समझे, उ बोले, हम न तू समझे हुए। हाँ। ठीक है ना? अब एक साले करा छोड़ छोड़ौता। जौन वो हिसाब कैसे कैले? क्या? अब बतावा, काले करवा चौथ रहा, पूरी जनता, पूरी दुनिया पूजत है। आय, अब यही त्या सुबेरे हो झगड़ा होई लागत है। ई बिदे हमार कहनाई ई बाटे कि करवा चौथ पे जिन जा, देखावा पे जिन जा, ये होथब जा कि मनई परानी के एक टाइम, दुई टाइम भोजन द्या, अच्छा से उनका देखभाल करा, इहे या लंबी उमर। आय, भैया हरेन, ज्यादा देखाव जिन रहा।